पनीर या पुलाव के सवाद यही पउला, घरवा त चटनियो भात खात रहला। पनीर या पुलाव के सवाद यही पउला, घरवा त चटनियो भात खात रहला। हाँ, पनीर या पुलाव के सवाद यही पउला, घरवा त चटनियो भात खात रहला। अरे धोती ढीला कइके खूब पियला मिरिंडा। हाँ, धोती ढीला कइके खूब पियला मिरिंडा। धोती ढीला कइके खूब पियला मिरिंडा। उठा के मारब डंडा, होइ जाबा बुढ़ऊ ठंडा। उठा के मारब डंडा, उठा के मारब डंडा, होइ जाबा बुढ़ऊ ठंडा। उठा के मारब डंडा। अरे बहिनी, ई त ट्रेलर रहा। हाँ हो बहिनी, अबहीं त मेन पिक्चरिया बाकी नहीं बा। लेकिन ए भैया बहिनी लोग, वीडियो में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनल पर नया होइहैं तो हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ भैया बहिनी, अब वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए, लेकिन भैया बहिनी लोग घंटिया तो जरूर दबावा जाए, घंटिया दबावा के ना भूला जाए हो बहिनी। हाँ, तबने जब हमरे सब कौनो नया वीडियो अपलोड करी तो आप सबके पास तुरंत नोटिफिकेशन पहुँची जाए। भैया बहिनी लोग, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। और भैया बहिनी लोग, आप लोग का हमरे सबका वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। तो चला जाए भैया, वीडियो में आगे बढ़ा जाए, वीडियो का मजा लिया जाए। खा जाओ भैया, खा जा खिचड़िया। अरे, अरे, ई का बा हो समधी जी? ई कौन नौटंकी है? ना कूलर देहे हा, ना फ्रिज देहे हा, ना एसी देहे हा। ये महारे बला हमरे सबके बेइज्जती कराता है। कहो समधी, ऐसे करबा तू? अरे का कहता है भैया, नहीं ऐसा ना कहा हो। अब देखा हमरे जवन आटा जुरा तवन दिहा तोहरे सबका। ई कवन बात बा? अरे राजू, ऐसा ना कहत जा, खा लिया जाते खिचड़िया। हमरे जवन आटा जुरा जवन दे पाए तवन दिहन। अब भाई हमरे वतना जुरा ना, ना जवन तू मगबा तवन दे पाउब हम। खा लिया जाओ भैया, खा लिया खिचड़िया। अच्छा, खा लिया जाए। ए देखा बहिनी, देखतिया है, खिचड़ी खाई ताई कैसे लफड़ा करता है दुल्हवा। बहिनी, दुल्हवा के पापा तो रिसियाने बाय, दुल्हवा नहीं मानत बाय। देखतिया हो बहिनी, मारे नखरन दुल्हवा नहीं खाता है खिचड़िया। अरे हे पाटन दीन भैया। हाँ, का बहिनी, का बा? अरे भैया, तू जा अपन घरे के व्यवस्था देखा, इनके सब लाते के बहुत हुए, बातें ना मानिहैं इनके सब, इनके सब का हमरे सब हैंडल करब। जा भैया जा, तू अपन वहरी व्यवस्था देखा। देखा हो बड़का बहिनी, देखा संभाल लियो तो। अरे हाँ हाँ, जा पाटन दीन भैया जा, हम संभाल लेबै। का लेबा हो दुल्हे रामा, का लेवइया? जवन हमरे सब मांगब तवन दियबू? मार मालिक बनी यहाँ तू। अरे का लेवइया है, आखिर बतउबा तब्बै तो। खिचड़ी खवाई, हमें हीरो होंडा चाही। अरे या मोरी मैया, हीरो होंडा चाही, वो खिचड़ी खवाई। कहो दुल्हे रामा, हीरो होंडा का खिलौना समझे यहाँ का कि 10-5 रुपया मिल जाए? देखत यहाँ बहिनी, हमरे पाटन दीन भैया केतना गरीब है बेचारू। कौनो खान अपने बिटिया के शादी बियाह करता है, तो इनके सब यहरी मारे हैं, लूट मचाए हैं एकदम से। अरे बड़की जीजी, इनके मुँह देखा दे बा हीरो होंडा लिए वाला। काहे, का भवा बा हमरे बेटौना के मुँहा, का भवा बा? अरे उ तो तुहू के देखात होए का भवा बा। तहार बेटौना सोना चांदी भवा बा का? ये लखा दुल्हे रामा, कल्ले में खिचड़ी खाई लिया जा तोहरे सब, का हम बताई दिए थे। हमरे पाटन दीन भैया के लगे जवन रहा तवन तोहरे सबका दे दीन। ऊपर से 2-2 हजार रुपया पाए हैं सब जने। तोहरे सब जतने पावत है, वतने हाथ फैलावत है। तोहरे सबके ज्यादा नौटंकी आवत बा। अब जवन मिल गवा बा, तवन मिल गवा बा। अब एकरे आगे कुछ मिले ना तोहरे सबका, ये जान लिया। नहीं बहुत ज्यादा लागत है, ला पैसा वाला ली तोहरे सबके। हाँ हो बड़की जीजी, वह 2-2 हजार रुपया वाली नोटिया उठौती ना, उठा लिया हो बड़की जीजी, ले लिया जाए एक एक नोट अपने सब। हाँ हाँ, उठा न लिया फिर। अरे बड़की जीजी, इनका सब ऐसा ना मानिहैं, कुछ नीका नीका सुनवैया है हमारी जान। अच्छा, जब नीका नीक सुनवैया है तो सुन लिए फिर। अरे पनीर यो पुलाव के सवाद यही पौला, घरवा तब चटनी यो भात खात रहला। पनीर यो पुलाव के सवाद यही पौला, घरवा तब चटनी यो भात खात रहला। अरे धोती ढीला कइके पीला माजा यो मिरिंडा, उठा के मारब डंडा, होइ जाबा बुढ़ऊ ठंडा, उठा के मारब डंडा। धोती ढीला कइके पीला माजा यो मिरिंडा, उठा के मारब डंडा, होइ जाबा बुढ़ऊ ठंडा, उठा के मारब डंडा। अरे भैया, ये ललकी सड़िया वाली ज्यादा बढ़त जाती हैं। अच्छा, बस करत जा सब जनी, बस करत जा। अरे घरे ना साइकिलिया बाटे, मांगेला हीरो होंडा, उठा के मारब डंडा, होइ जाबा बुढ़ऊ ठंडा, उठा के मारब डंडा। घरे ना साइकिलिया बाटे, मांगेला हीरो होंडा, उठा के मारब डंडा, होइ जाबा बुढ़ऊ ठंडा, हे, हे, अब तोहरे सब ज्यादा बढ़त जाती है, ज्यादा बढ़त है। हमहिन का गरियावत है तोहरे सब। खिचड़िया खवैया तू मांगत हा, त केका गरियावा जाए? अच्छा, अब बस करत जाओ, कह दे हीरो होंडवा दे रही हमारे सबका, हमारे सब खिचड़िया खाए लिए भाई। अरे गाड़ी लियाबा, घोड़ा लियाबा, की लियाबा हीरो होंडा, उठा के मारब डंडा, होई जाबा बुढ़ऊ ठंडा, उठा के मारब डंडा। हाथी लियाबा, घोड़ा लियाबा, की लियाबा हीरो होंडा, उठा के मारब डंडा, होई जाबा बुढ़ऊ ठंडा, उठा के मारब डंडा। अरे मोरी मैया, अरे भैया, इन्हन तो गजब गरियाए लइ जाती हैं अपने सबका। कहत हई दुल्हे रामा, खाई लिया जा नीक सूख। हाँ, नहीं नीक नीक सुनत जाबा तोहरे सब। अरे तो कहत तो जात बाए कि लाइके हीरो होंडवा दई दिए, हमारे सब खिचड़िया खाई लिया जाए। अरे अइसन बरती हई ना देखेउ आज तक, जिया करे धका धक। अइसन बरती हई ना देखेउ आज तक, जिया करे धका धक। अरे कौनो के एक आँखि, कौनो के एक नाई, कौनो के एक आँखि, कौनो के एक नाई। हाँ, कौनो के एक आँखि, कौनो के एक नाई। अरे जेकरे एकौ नाई, उहौ ताकै तका तक, जिया करै धका धक। जेकरे एकौ नाई, उहौ ताकै तका तक, जिया करै धका धक। अरे अइसन बरती हई ना देखेउ आज तक, जिया करै धका धक, जिया करै धका धक। अरे खाइ लिया जा हो भैया, खाइ लिया जा, ज्यादा चिरौरी ना करावत जातिया। जवन आपन नीक सुख पाए हैं, तवन खाइ लिया जा। अरे अब ऐसा कैसे खाइ लिया जाए, ऐसा कैसे खाइ लिया जाए? चली यहाँ अकिल बतावे। अरे हे बड़की भौजी, हो वकै चश्मावा वाले का देखा। हाँ हो बड़की जीजी, चश्मावा वाला बहुत ज्यादा बनत बाय। अरे जीजी, त वही का हमरे ध्यान आवत बा। ई जवन दुल्हवा के बगलिया चश्मावा लगाए के बैठा बाय, टाई वाई लगाए बा, जूता मोजा पहिरे बाय। अरे बहिनी, इनके ज्यादा ही ठंडी लागत बाय। चश्मा उश्मा लगाए हैं, का जानी आँख खोलाए हैं का, देखात ही नहीं रहा इनका। नाही हो, हमें ना देखात रहा, यही का मारा आँखिया खोलाए है। देखत ना यह चश्मा वश्मा लगाए है, हीरो बना है। ये बहिनी कैसे कहत है, हीरो बनाए है, हीरो। अरे बड़की जीजी, जब कलिहा देखे हो तू कलिहा, जब जयमालवा परत रहा हो बड़की जीजी, हाँ तब का भा ललकी? अरे बड़की जीजी, सब जयमालवा देखे का रही। हाँ, हाँ ललका बहिनी, हाँ तब। अरे हमारा जीजी, ई चश्मावा वाला मनेवा ई मेर खवाई खात रहा, ई मेर खवाई खात रहा। अरे बड़की जीजी, कि जैसे कब्बो पाए नाई रहा। अब बड़की जीजी, उहै पुड़िया, उहै कचौड़िया, उहै काला जमावा। हाँ, हाँ ललका जीजी, हाँ। अरे बहिनी, जवन सब छोड़े रहिन ही, एक पूड़ी नाई बचाइस कि एक पूड़ी बचाए हुए। अरे या मोरी मैया, गजब बहिनी। अरे हमार बड़की जीजी, हम तो देखते बेहोश होई गए हैं। हमार तो मुँह खुला के खुला रह गया। अरे ललका जीजी, वैसे खाते ही रहा हुए। सही कहत है हो बड़की जीजी, तोहरे विश्वास ना पड़े। मारिस नौतवा भरे मा के कुल पुड़िया दरुअरी डारिस अकेले। जैसे लागत रहा कौनो जनम जिंदगी में पूड़ी नाई खाए रही। अरे ना पाए रही होइहैं ललका बहिनी, ना पाए रही होइहैं। अरे बहिनी, ये सब जम के पनीर और पुलाव के स्वाद लेहे होइहैं। और का हो बड़की जीजी, ये सब फुल मजा लेहे हैं, फुल। कहो चश्मा वाले, सही वाला भैया, और केतना मजा लेवइया है, केतना स्वाद लेबा पूड़ी के। अच्छा हे, हे, ये तो असन नौटंकी ना करत जा, जा जल्दी बलाए के लइके आवा घर मालिक का। तोहरा सबसे नाई काम बाय हमरे सबका। घर मालिक का बलाए के लइके आवा हाली, घर मालिक का बलाए के लइके आवा। अबई हमरे सबका घरे कौनो काम बाय, ये बैठ के ही खिचड़ी नाई खाए के बाय। और ये सब करकसा हमें नीक नाई लागत भाई। पहले तो सब जाए, जाए मालिक का बलाए के लइके आवा, घर मालिक का बलाए के लावा हाली। अरे भैया, घर मालिक अबई खाली ना आया है, घर मालकिन से मिल लिया जा। अरे बड़की जीजी, यही सबका घर मालकिन से मिली है, इनके सबका वैसे हवा निकल गई हुए। जा हो ललका बहिनी, तुहू गजब मजा लिया थू मुला, गजब कॉमेडी करा थी। कॉमेडी का हो दखिनहा बहिनी, देखत नाई है इनके सबका मुँह। हीरो होंडा ले है, हीरो होंडा। कहत है अब चुपाई मार मार खाई ले जा, जवन पाए है तवन। ये बड़की जीजी, तो हजरवा वाली नटिया उठौती ना, उठावा अपने सब बांट लिया जाए। हाँ बड़की जीजी, जब नटिया ले लिया जाए तो इनके सब हो जाए है ठंटुक, इनके सबके ज्यादा कानून आवे लागे। अब देखा हमार खपड़िन खराब हुआ त भाई, एक तो तोहरा सब वैसे दिमाग चाटे हैं हमार। अरे तोहरा सब काहे ना घर मालिक को बलाए के लइके आवत जाते? हमरे सबका काम बा कि ना घरे? अरे भैया, इनके सब मेहररुए मानी है ना, खाई लिया जा हो खिचड़िया, खाई लिया जा। हाँ, जवन मिला बा तवन खावा जाए, नहीं तो ये छोड़ छोड़ धई लई हैं इनके सब।